बहिनी, 6 महीना होइ गए हमरे भइया का सऊदी गए, ना तो तब से एको चिट्ठी चौपाती दिहिन, न फोनवे किहे। कल्हिये से रह रह के भइया के मुँहा अँखिया कगवा घूमत है। अरे तो जिज्जी, जब भइया फोनवा नाई किहिन तो तुही कइके बतुआइ लियो, हाल चाल लइ लियो हमार जिज्जी। नाई हो ललका, जब भइया हमार फोन नाई किहिन तो हमहू ना करब। उनके बड़ी ऊँच नाक है तो हमहू उन्हीं के बहिन होई, का हम केहू से कम हैं? बतुआओ चाहे ना बतुआओ जिज्जी, महुआ जल्दी जल्दी बीनो ना, अब्बे जसत घाम लागे बुदुर बुदुर चुआ करे, 12 बजे तक यहीं फंसा रहि जाई। बड़की माई, ना बनो घुंघटहा, बिनतिउ नाई, के तुहे रोके है? हम घुसुक घुसुक बीन नाई पाइब, तोरे सब पातर चीतर है, दौड़ल्ला मार मार बीनो। या देखो इनके तीनों जनी के, ढेला अस आँख लेहे टुकुर टुकुर ताकत है, नाई कि लाओ जल्दी जल्दी बीने। बड़की भौजी, तू का हरदम हमरे सबके पिछवा पड़ी रहत हियो? चुप होइ जा दीदी, एकरे मोटकी के मुँहे नाई लागे लायक है। मायू हियाँ नाई है, अबे जो मारे वारे लगिहैं तो के बचाई अपने सबका? हे बड़की जीजी, तोहार फोनवा बाजत है हो, देखो केकर होए, के तुहे भिन्नैये मुहान है। इनके मोटकनों के फोन हर घड़ी बाजा करत है, कानी केतना एकरे यार दोस्त है। हे, ई तो हमार भइया हुए। हेलो, हाँ भइया, नमस्ते। खुश रहा हमार मोटकी बहिनी, खुश रहो। और कहा हाल चाल? भइया, तू तो अबकी जब से गयो अपने मोटकी बहिनिया का भुलाइन गयो, 6 महीना बाद फोन किहो है। का करी बहिनी, बड़ा काम रहत है, एको मिनट के फुर्सत नाई मिलत रहा हमार बच्ची। घरहिन आज इहे फोन किहन है माई के लगे, तोहार भौजी और माई वहू दोनों जनी रिसियान रही। कौनो बात नाई है भइया, कामे धामे के मामिला हम समझित है। हमरे चिंकियो के बप्पा जल्दी फोन नाई करते, दो दो तीन तीन महीना बीत जात है तब हमही फोन कइके हाल चाल लइ लीत है। और कहा बच्ची, गोहूँ सरसों कटि गए कि नाई? गोहूँ सरसों सब कटि गए है भइया, सब डेहरी कोठला में उठाए के धइ दिहन। अब इहे खेत खाली होइ गए है, बस जोत उठे और हेंगाए उठे, समझो सब काम खतम होइ गए। इनके मोटकनों के देख लियो कौन मेर बतुआत हैं, जैसे यही कुल कइ दिही हैं। तोहरे सबके हियाँ मनई मजूर मिल जात है बहिनी, सब काम होइ जात है। अपने हियाँ जनबे करत हू मनई मजूरन के कितनी किल्लत रहत है, केहू केहू खेते में काम करे नाई चाहत। मजूर हमहू नाई लगवाए रहन भइया, हमरे नंदोई लोग आए हैं, वही सब कटवाए लिहिन है। दोनों जने कहिन कि का करे मनई मजूर करबो, हमरे सब आए के कटवाए दियब। सब अपने मिलके कइ लिहन भइया, होइ गए। और तू तो जनबे करत हो कि मनई मजूर केतना महंग है, केतना पैसा खर्च कीन जात। तब तो बढ़िया है बहिनी, तोहार पैसो बच गए और घर के मनई रहत है तो कमो अच्छे से होइ जात है। नाई नाई भइया, कमवा तो हमरे नंदोई लोग करबे करत हैं। जब से आए हैं दोनों जने द्वारा मोहरा कुल देख लियत हैं, भैंसी गोरू बांध छोड़ दियत हैं, ऐसे ती हमरे सबका बड़ा आराम है। बहिनी, अम्मा कहत रही आपन गोहुआ नाई कटा है अबहीं तक, तो एक काम करतिउ बच्ची, चली जातिउ, कटवाए लेतिउ, अपने दोनों देवरनियन का लिहे जाओ, और ना हुए तो नंदोई लोग का बुलाए ले जाओ, सब मिलके कटवाए लियो, अपनो गोहुआ कटि जाए। चली जाओ, गोहुआ कटवाए लियो बच्ची, तोहरे सबका खरती साड़ी कपड़ा भेज दियब, तोहरे नंदोई के लिए पैंट बुशर्ट के कपड़ा दे दियब। अरे बहिनी, इनके सुन लियो, ये तो गजब के ठिकवावत है। हमरे सब आपन गोहूँ कटबे न किहन, चली इनके गोहूँ कटवाई, साड़ी दियत है हमरे सबका, जैसे हमरे सब साड़ी आँखी नाई देखे हैं। हेलो, हेलो, का भे बच्ची, कुछ बोलत नाई है यूं? हेलो, हेलो, हाँ भइया, तोहार आवाजिया नाई सुनात है। हेलो, हेलो, भइया, तूसे बाद में बतुआब, अबहीं हमरे चिंकी के बप्पा के फोन आवत है। रखित है भइया, नमस्ते। 6 महीना से फोन नाई किहिन दहिजरू, आज जो फोन किहिन है तो गोहूँ कटवावे खरती बुलावत है हमरे सबका। का भई जीजी, बड़ी जल्दी बतुआए भई अपने भइया से? मने हियाँ हम महुआ बीने आए हैं कि बतकही करे, हाल चाल होइ गया और केतना बतुआइत? कहो झिनका, तू का हमरे अगवा के महुआ बीनत हऊ? अपने अपने आगे बीनत जाओ। हमें जानत हू कि हम निहुर नाई पाई, तब्बो सब जनी हमरे नगवा के बीनत हऊ। बड़की जीजी, हमार तो इहे मना कहत बा, जौन मनइवे बैठा है, उन्हीं सबका बलवाए के बिनवाए ली, जल्दी होइ जाए। एक एक मौनी महुआ दे दे बिनौनी। एक्को महुआ केहू से बिनवाए के नाई है झिनका भौजी। माई कहे है कि कुल अपने बीनत जायू, और तोहरे तीनों जनी का दतिया माई जानत है, यही नाते हमरे सबका भेजे है, तोहरे सबके ऊपर नजर रखे खरती। बीनो तोहरे तीनों जनी के मिनहा किहे है, अपने मर्दनों का बलाए लियत गए होतिउ, घर में परे परे बाढ़त है दोनों जने, चली हई हमरे सबका सिखावे। अरे बड़की भौजी, तू कौन मेर के बैठी हऊ? बिगहा भरे मइहाँ भैंसियन खान मड़िया मारत हऊ, जितने दूरी में बैठी हो उतने दूरी के महुआ सत्यानाश कर डारिउ। कानी केतना मोटान चली आवत हई, एक एक रदा रोज चढ़त है। हे फुलगेना टुलगेना, जबनिया संभार के निकालियो, नहीं राखी लगा के खींच लियब। भतार काटो नहीं के, तोरे मर्दे कमान खाई थे, जौन तू हमार मोटाब निहारत हऊ। केहू कमान तो खात हऊ, हमार भैया तो कमाए के खवावत है, ई खवाई करबू तो केतनो कमइहे आटे नहीं कभो। मोटइहे है ये बहिनी, जो घर में तेल पेराए के धइ दियो तो रोज इन्हें मोटका कहिया पकौड़ी फुलौरी छाने के चाही। जीभी पे कौनो कंट्रोल नाई है। कानी कहाँ के राक्षसिन बैठाई रही, आई गए हमरे घरे। 20 किलो ले मैदा बेसन कुल लाए रही है माई, दसो दिन नाई घुसका। कानी कौन खवाई करत ही ये मोटका, पेट हुए कि कुआं हुए, केतनो भाँठ दियो भरबे नाई करत। अब चुपाई मार लियो तीनों जनी, नाई ठीक ना होए, का जाने रहू। हमरे सबके घरे 6 महीने से टिक के तीनों बहिन खात हई, और हमरे बड़की जीजी के पेट निहारत हई। तू का बीच में कूदत है ललका भौजी? तोहे दोनों जनी का तो हमरे सब कुछ नाई कहित है, जौन तू चपर चपर करत हऊ। लागत हई। देखत हिउ, हमही रोज बड़की जीजी का कहित है कि तनका योगा सोगा कीन करो, जौने देहिया हलुकाए जाए, लेकिन केहू कहवा मानत ही? जब मोटान ही तो सब कहबे करे। हे झिनका, तोहार बतिया हम सुनित है, जानियो कि नाई? तोहरे दुनो जनी जाओ चूल्ही भार महिया, इनके तीनों जनी भरेक तो हम अकेले हैं, जो एको जबान और हुमासी हुइहैं केहू जनी, तब यही महुआ के नीचे लोटार लोटार मारब, महुआ महुए रहि जाए। अबहीं ये सब हमें जनती नाई। का कइ लेबे रे मोटकी भैंसिया, हमरे सब तोसे डराइत नाई, उठ बैठ नाई पौती, चली ही हमें सबका लोटार लोटार मारे। फुलगेना भतार काटो, तू ज्यादा बौरान है ना, रहि जाओ, तोहार बताइत है। आओ भैंसियो घौलरऊ, देखी का कइ लेबू, तोसे डराइत नाई हमरे सब। आओ आज तोहार सारी मोटाई झाड़ दियब। फुलगेना भतार काटो, ये हमार मोटाई झरिहैं। लियो, लियो, और चाही, और चाही तुहैं? तू लियो मोटकनो भैंसियो, का सोचे रहो हमरे सब तुहैं छोड़ दियब? ललका भौजी और झिनका भौजी, तू दुनो जनी जहाँ बैठी हो, बैठी रहो। यहाँ आयो ना, ना या तू दुनो जनी पाई जाबू। हे, इनके सबके देख लियो, हमरे बड़की जीजी का मरिहैं, हमरे सब तमाशा देखब। रुक जाओ माई लोग। लियो, लियो माई, और लेबू? चली रही हमरे बड़की जिज्जी का मारे। यह देखो दादा, इनके माई लोग के, आए रही सब जनी महुआ बीने, हियाँ जुद्ध करत हई। हम तो सोचेन लइ चली कुल का पानी पियाई दी, पियासी हुइहैं। इन्हन कुल का पानी नाई पिए के है, खून पिए के है। अरे दीदी मरेन, अरे बचाओ हमें, ई ललकी भतार काटी मारे डारत है। मरो माई लोग, तोहरे सब कम नाई है, जहाँ ना आग लागे क हुए हुआँ लगाए दियत जाओ। देखत हउ बहिनी, हमरे घर के बिटिया पतोहन कहिया, कमेंट कइके जरूर बतावा जाए कि आपो सबके घर के बिटिया पतोह यही मेर के हैं कि खाली हमही कहिया मिली हैं। भैया बाबू बहिनी लोग, आप सब काल वाला वीडियो जरूर देखियो। वहाँ हमरे बड़की जीजी कमेंट करे वाले भैया बहिनी के नाव ली हैं। लियो माई लियो, आज तो हम तुहे तोहार नाव भुलवाई दियब।